को भैया, तो लगभग पूरा गाँव चंदा मांग चुकल है। अरे तो यार, पूरा गाँव चंदा मांग ले आई ना भाई। जुगनू घरा बाकी हो, मेलू चाचा घरा बाकी हो। चला मांग ले। हे जुगनू भाई। का भैया? जय माता दी। जय माता दी भैया। चंदा दे दा। को भैया, अबहिन दुर्गा माई की मूर्ति लेके आवत रहा, चंदा देहे रहे न। अरे तो भैया, बिहान दुर्गा माई की मूर्ति के विसर्जन करे के हो ना, फिर चंदा मांगत है। अरे भैया, हमेशा चंदवे लेबे? भैया, प्रसाद लावे को, भंडारा करे को, चंदा ना देबे तो कैसे होई? ले, 100 रुपया हमरो लिख दे। दे। लेकिन भैया, प्रसाद हमें ख्याल से पहुँचा दे। भैया, प्रसाद पहुँचा ना देब, माता रानी के पंडाल में आई है, सब जनी प्रसाद खा ले जाया। ठीक बाटे भैया, जय माता दी। जय माता दी। हे चाचा। का भैया? तनी चंदा दे दा। कैसन चंदा? दुर्गा माई की मूर्ति के बिहान विसर्जन करे को, भंडारा करावे को, प्रसाद लेवे को। चंदा भैया, जितना कहा तोहन लोग, हम उतना दे देई, लेकिन बढ़िया जैसे माता रानी के 7 दिन 8 दिन तोहन लोग घरे रख के सेवा करेला, वैसे जेसीबी बुलाए के बढ़िया गड्ढा खोदाए के ओमन शुद्ध पानी कइ के माई के विसर्जन ओमन करत जा। हम जितना कहा उतना चंदा दे देत हई। ठीक चाचा, दे दा। ला, लइ जा। आपके बात एकदम सत्य हो चाचा। उनके बदे एक ठे बढ़िया गाड़ा खनवाइए, शुद्ध पानी चलवाइए, ओमे माता रानी के सम्मान के साथ विसर्जन करिए। हाँ, माता रानी के साथे कौनो खिलवाड़ ना होए के चाही। जय माता दी। जय माता दी।